अरे, चाय कैसी है प्रधान जी? अरे, चाय तो एकदम बढ़िया पिया है यार, दिमाग ठीक होइ गवा। ए भाई चाय वाले, ए बेटा, ए। अरे बेटा, तुहिन बुलावत है। बेटा, ए तनी एमुर देखा, एमुर दे। हाँ बाबूजी, बताइए। अरे राजू, कौन बाबूजी? अरे हम तो तोहार दोस्त ही यार। हाँ, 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 बताइए। कहत ही भैया, बेटवा, ये चाय कै रुपया के देहा एक ठी? अरे बाबूजी, चाय 10 रुपए की बेचते हैं। बेचत है ना, मतलब हमरे लिए का? अरे हमरे लिए कोनो डिस्काउंट है? अरे बाबूजी, कौन सा डिस्काउंट? बड़ा महंगा हो गया है सब। ए, चला बेटवा, कोनो बात नहीं, तोरे पेटे पे लात न मारब यार। चला, लावा, एक कप लावा ही कहती। हे चाय वाले भैया, जाने, तई पैसा पहिले लइ लेहा, नहीं तो एहन बनवारी। अरे भाई जी, जरा पैसा पहले दे दो। अरे सारे, पैसे देख रहन तो का तू हिल रहा है ये बाजार मा? अरे पैसा कहाँ है हमरे लगे? अरे एक आध चाय सारे फ्री में पियाई द्या, पच्चीसन ठी बेचत हा। देखा, हम बताए ना, पैसा नहीं देते नहीं, इनका सिर्फ मुँहे मुँह है, भौकाली। ए का बे प्रधनवा, का बा बे, तै टोन भरत हा मुँह से? अरे हम का बोलत ही, अरे हम तो चाय पियत ही। ए सुना, तोहार कलाकारी हम बहुत देर से देखत ही। चुपचाप चाय पी ले और सीधा निकल जा गाँव मा, जा हुआँ लूटा पाटा। तोहार कॉलोनी आए 20,000 देब, ई आए तो 30,000 लेब, जा अपन काम करा, हमार मुँह जिन खुलवाया। का बा बे करता? भग हियाँ से। ए, लाओ बेटवा, चाय लाओ। ये सारे बेवकूफ लोग के ओथम जिन पड़ा करा, तू अपन धंधा करा। ये सारे ना, ये लूट पाट करे वाले लोग हैं। अरे भाई, पैसा पहले लूंगा हम। ए, सीधे के मुँह कुत्ता चाटत है। अब भाई मार फारी है, जूता फेंक के दांत टूट जाए। साले कहत है, साले पैसा नहीं है। ए, चाय पिया नहीं सकता, मर जाबे का सारे? अरे हम फ्री में चाय नहीं पिलाएंगे। और का, सही तो कहत है। हे प्रधान, दिमाग जिन खराब करे, बीचे में टुपका जिन, बीचिए में मार देबे, एक चाटा मारा भाई, छल्ले से मुँह देबे। होबे प्रधान, जाया हुआँ चूतिया बनाया गाँव में, अब बनवारी से न चल पाए, समझा? अब की तो सीधा यहाँ से निकल जा। ए, फिर हंसे साला ई। अरे कहत है भाई, मुँह में तोरे जूता भर देब अपन। ए, ला बेटा, चाय लाओ। ठंडा मौसम आहे यार, ठंडी पड़त है। लाओ जल्दी से चाय लाओ। पैसा तो यार फिर जिंदगी रहे तो यार मिलबे करे। लाओ, ये सारन के बातें में जिन आवा करा। ये सारन चोर हैं, गाँव में लूटत हैं सारन। कॉलोनी पे 20,000 रुपया गरीब से लेत हैं। ये सारन तो पीबे करिए चाय, पैसा के चाय। हम लोग मतलब ईमानदार ही तो हम सबे पैसा नहीं देत कतो। ऐसे खाए ली तो हमको सबे के लोग खवाए देत हैं, समझा? नहीं भाई, पैसा पहले लेंगे हम। यही बताओ, कहाँ से आया बे चाय बेचे हियाँ? कहाँ से आया है? अरे, हम बिहार से आए हैं। बिहार से आया है ना, या उत्तर प्रदेश? हियाँ हमार चलत है। अब भाई 2 मिनट में भी ठेलिया लिया सीधा फेंकवाए देब हम वहीं बिहार में। जाए नहीं नीतीश से मांग्या। खोपड़ी जिन खराब करे, लाओ चाय हियाँ साले। जिन देहा बिहारी, बिहारी जिन देहा, हम ही। तोहरी माई का पदनवा नोन खियाई साले, प्रधनवा, रुक, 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 आवत ही, रुक। का बा बे प्रधनवा, अब बताओ। ए, यह गिलसिया ने तोरे मुँह में घुसेड़ दे, समझा? बनवारी से जिन टकराया। अरे हमका का, हम तो चाय पियत ही। ए मुँह सुना, हमार दिमाग खराब होए ना, हम यह पगड़ी उतार के तोका मारब बीसन जूता मुँहे पे। जब बोलत नहीं है तो ससुर हियाँ 3 घंटा से चाय पियत हैं। अगर अब बीच में बोले ना, जबान काट लेब बे। ए, चल बिहारी लाओ, चाय लाओ। अरे हम बिना पैसा लिए नहीं देंगे। ए, काहे के सारे अपन ठेला तोड़वावा? अब भाई घरे से बुलाओ पाँच मनई, वहीं ठेला तोहार उल्टी देब सारे। अरे कैसे उल्टी देब्या? ए, फिर बोले तै? अरे सारे तै कितना बेशरम हो गया है। अरे हम कहते ये बहिने मार दे, अब बहिने मारब, अब बहिने मारब जूता से। तू का मरब्या यार? ए सारे हमरे ताव जिन चढ़ाए नहीं तो अब बहिने मारब, अब बहिने तड़ाक से देब अब मुँहे पे। कौन है यहाँ पे गुंडागिरी कर रहा है? ए, के है हो? हमें सूचना मिली है कि यहाँ पे ठेले वालों को हैरान किया जा रहा है। कौन है यहाँ पे? ए, दरोगा साहब, हमहू यहाँ कब से बैठा ही, लेकिन यहाँ कोनो गुंडा नहीं दिखान हमका। अरे चाय वाले, कौन हैरान कर रहा है तुमको? बोलो, बोलो, डरो मत। अरे साहब, यही है। तोहार का झूठा इन्फॉर्मेशन तोका देहे से। चाय पी के पैसा नहीं दे रहे हैं। नहीं चलती है। यहाँ सब मनई चाय पियत हैं, चाय का पैसा देत हैं। अरे साहब, ई हमार दुश्मन आ, देखे, एकर बात जिन मान्या। अरे, ई प्रधनवा, ई दुश्मन आ हमार। मुझे ऐसा लगता है कि तुम ही हो यहाँ दादागिरी कर रहे हो। चलो जेल। जेल? अरे, जेल कोनो खेला का? ऐसे कैसे जेल लग जाबा? कौन गुंडई हम करे है यार? कौन चाय पिए ही? पूछ ले ठेला वाले से। हाँ साहब, ये फ्री में चाय पीना चाह रहे थे। सुन लिया तुमने? अच्छा वाले, तो लौटब तोका जेल से मार डाउब। चलो जेल, चलो, चलो। अरे साहब, भगवान कसम, एक सारे के चाहियो हम नहीं पी पाए, हमका थाने जाए के पड़ता है। अरे यार, हम ऐसा गलती न करत थानेदार, तू जा यार घरे तू अपने। अभी तुम मुझको समझते नहीं। चलो थाने चलो, थाने चलो। फ्री में चाय पियोगे, व्यापारियों को धमकाओगे, धंधे वालों को। हाँ सर, लेके जाओ इनको। अब प्रधनवा, हम तो जात ही आज, लेकिन लौटब जेल से 2 दिन बाद, तो आपन तू बोरिया बिस्तर बांध के गांव से भाग जाया, समझ लेहा। कहो थानेदार, कोनो मतलब पैसा लाई दे के कोनो सेटलमेंट तोरे पास है कि नहीं? नहीं, नहीं, चलो सीधे थाने। तो जाए के परे जेल यार हमका, जात ही, कल फिर आउब। अरे हमार इतनी पहुँच है कि वहीं देखा, जमानत करवाओ कि ले चला। लेकिन ठेला वाले, चाय वाले, अब प्रधनमा सुन ले, तोहार तू सबे मर गया जान ले, हम छूटब, मार डाउब तोका।